बड़की जिज्जी, उठो, चाहवा पी लियो ई। ए बड़की जिज्जी, अरे उठ परो जिज्जी, पी लियो चाहवा, का परेशान किहे हयू? हम नाई पियब चाय, लइ जाओ अपने करेजे में छोड़ दियो चाय, हम नाई पिए के चाय। कब का हम कहेन हम्मे चाय बनाई दियो, हम्मे चाय बनाई दियो, हम्मे चाय बनाई दियो, अबहीं तक ये चाय नाई बनाई, अभी ये चाय बनाए के लेके आए, चाय पी लो, चाय पी लो। अरे जिज्जी, तब का करी, बाबू रोवत रहा, देखत रहो बहिन, ये सोवा है, ओकरे बाद बहिरो काम करे के रहा, आज माता जी जात हैं, सब चली गवा के देखा है। तो जाओ माता जी का देखा, देखा माता जी का, जाओ, का करे चली आए, मेलवा तक चली जाए चाही। अब जिज्जी पैसा देहे होते तो चली जाइत मेलवा तक। का कहती बाटियो? देखो, जवन बोलबे हो तवन खुल्ली में खुल्ला बोलो, अब भुसुन भुसुन ना करो, जानियो। ए जिज्जी, कहत रहन कि पैसवा नाई रहा, एक्का आना दे होते तो मेलवा तक चली जाई, जलेबी उलेबी ले आई तुहे खरती। पहिले आपन ढीढ़ा पेटा भरो, हमरे भरे में ना बाझो, हम आपन भर लियबे, कमाई खाई कहिया। काव कहे भैया, देवरान जेठान तो नाई, सास भई सास ये, सासों से बेहतर हैं। एक्को काम करत नाई ही, खाली पल्ली रहती हैं, और ओकरे बाद में धौंस इतना जमावत ही कि काव कहे। दखिनहा, चाहवा होई गयो हो तो लाओ दे दो, पी लिए, हम गोबरा बहाए आयन। नहीं, नहीं, दे दो इन्हें, दे दो, ये पी लिए, इन्हें कौनो काम नहीं है, बस खाही पियही तो ये आगे हैं, दे दो। चाय दे दो, पकौड़ा दे दो, छान कहिया, 10 ठो रोटी दे दो, चाय साथे खाई लिए, गुल्ला दे दो, नमकीन दे दो, कुल दे दो, भर भदूल खाली खाहिन तेज हैं, चटर पटर। जिज्जी गोबर बहाए का आयन, हौदी काछन, ओकरे बाद में कुल कपड़ा धोएन, नहाए के है, आइत बाटे कि हमें कुल्ला चाय दे दो, पी ली। नहीं तो कौन एहसान किहू बाटे, कौन एहसान कइ दिहू है? और ऊपर से मोटका से जबान लड़ावती हो, मोटका से जबान लड़ाइबू ना तो जबान काटि के हाथ में पकड़ाई देब और आँख निकाल के गोटी खेल लेब। जिज्जी, महा कौन जबान लड़ाई दिहन हम? अच्छा, बूढ़ा होतिन तब काहे ई हाल हुआ भाई करत? बताओ, जेठान हुआ, जेठान सुनाई है। अच्छा ना रो हे ललका जिज्जी, रो ना। अबे बड़की जिज्जी जब चली जइहैं यहाँ से तो हम तुम्हें चाहवा दे दियब। खाली खाहिन तो तेज है यू, काव पाव काव खाई लो, काव पाव काव खाई लो। अगर राज रियासत मिल जाए ना तो वो कम पड़ जाई तोहरे सबके खाए महिया। एतना एतना काम करी तो घर से लइके बाहर तक, एक कवर अनाज दुश्वार रहत मिलत कि हाँ सुख से मिल जाए। अरे मिल जात है, वह बहुत बड़ी बात है, जानी नहीं, और सुहो सुख से मिल जाए, सुख और दुख ये देखत हो नहीं, ये कहो कि मिल जाए, कैसो मिल जाए। अरे दखिनहा, ये चाय उठाओ, लेके जाओ। चाय बनावती हो, ना सब्जी नीक, ना दाल नीक, ना भात नीक, ना रोटी नीक, सोने के सब्जी लायक धई दियो, तो उलवाए के धई देती हूँ। हाँ जिज्जी, उठाई तो पी लियो जिज्जी चाहवा। नाहीं, हमें नाहीं पिए के है, हमें नाहीं पिए के चाय। देखी तो तोहर बड़े जने कहाँ है, अब्बे उनके हम कान काट लीता है। आज से चल के दादा, ई नून, तेल, हरदी, मरचा हम घर का ही बंद कराई दिए। नाहीं, बंद जब नाहीं कराई ना, तो तोहरे सब चढ़े चढ़ा खाबो, अब डुडुआबो अपने अपने मन के। और दहिजरू पुताऊ कोनहू नट्टी काटी था हम चली के। ललका जिज्जी चुप रहो, ना रोआ करो जानियो। जानती हो बड़की जिज्जी का आदत जौन मेर है, जब बूढ़ा नाई रहती ना, तो जे पहिले पहिल पतोह आई जाए, तो ऐसे दुर्गत करे रहती बादिन जौन पतोह आवत ही, छोटवार पतोहन कहिया, जानी नरक किहे रहती हैं। दखिनहा, हम एका करती नाई रोत रहन, हमें बड़की जिज्जी परेशान करत ही। हम एका करती रोत रहन कि आज जब बूढ़ा होती ना, तो बूढ़ा ऐसन ना करती हमरे सबके साथ में, जैसे इन्हें ब्याह के लेके आए रही, तैसे हमरा सबका ब्याह के लौती, ऐसन ना करती। अब बताओ, हमरा सबके चाय पानी, खाना पानी कुल दुश्वार किहे रहती। बड़ी चोड़ी रही है, कुल छकाई नहीं आई के कुल धरे वहीं। ओकरे बाद, बाद में हमरे सब आए ना, अब देवरान जेठान नाई, सास और पतोह का वादा ये अदा करत बाटी। हे ललका जिज्जी, का करबो, चुपाई मारो, आपन खाली मतलब निकारो, मतलब से रहो, ठीक है जिज्जी? का भयो, का मतलब निकाले, कौन बात चलत है? कुछु नाई बड़े जने, बड़की जिज्जी हुए, हरदम बहाई फेंकब, गरियाई बोलब, हरदम रौब जनाए रहत हैं, सुख से चाय पानी नाई पिए देती। अरे तो तोहरे ही सब तो बढ़ावा दिए वाली हो, आय? हमार नाई गलती रहत रहा, हड़कावत रही, तबो तोहरे सब उन्हीं के पक्ष लेत रहो सखी सखी जोरी के। तो अब लियो, भोगो, आय? नहीं हम तो सोचत रहन कि गलत करे तोहरे सबके साथे तो डांट दी, फटकार दी, मार दी, लेकिन तोहरे ही सब मार लेती उनकी ओर से मिलके हमें। नहीं बड़े जने, अब अति होई गए। अब सर से पानी ऊपर बहत बाटे जानो। सोचा ना सास नाई है, तो चाहे जेठान हुए, चाहे हमार सास हुए, हमरे सब इन्हें माना जाई, मोहावा जाई, लेकिन ये तो पूरा सासों से बेहतर गत किहे रहती। बताओ, चाय पानी नाई पिए देती ढंग से। सुतारे हमरे खाए पी लेई भर पेट। हौ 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 नादे रहत है तो मनीष के अम्मा झूठ होइ गई है। अच्छा, तो सास बनाए रह्यू, तब मजा लियो, तब का, तब देखइबे करिहैं तब ता। बड़े जने अइसन है ना, सास बनाए रहेन वन्हे, लेकिन सास तो कबो आपन धन दौलत अलगिया के धरत नहीं कि अपने दूसरे लड़कवा के लिए अलगिया के धरबे। उ तो भाई ओकर जौन रहत तो सबके रहत है, तो चली जात है। लेकिन अब ई बताओ, जौन ये अलगिया के धरत ही अपने ही लड़कवन का अपने पतोहिया के तो दिया है, अपने पतोहिया जैसन माने हमरे सबका तो कौनो दिक्कत ना है बड़े जने। अरे यार, तोहरे सबके खातिर उ का करी, हम्मे खातिर कुछ नहीं करे के तैयार हुआ थी। एक दिन मांगन बहुत पैसे की जरूरत रहा, कहती जहर खाए के पैसा नहीं है, समझो। अब मोदी जी फिर बंद कराए, कहूँ गड्डी निकाले, तब की निकला रहा इसे, कहे जहर खाए के पैसा नहीं। बस पता चला नोटबंदी होई गई, ओकरे बाद कहती हम लोग ले जाओ जमा कराए दियो, गड्डिये निकला, कम से कम 4-5 हजार रुपया रहा होई। खैर, कौनो बात ना है। देखो भाई, तोहरे सब निपटो तो तोहरे सबके साथे हमहूँ हई, अगुआओ तोहरे सब, लेकिन हम बिलारी के घंटे में हियाँ, बिलारी के गले में हम घंटी ना बांधब। बांधे के तोहरी सबका पड़ी, साथ हमार रही खाली। ठीक है बड़े जने, अगर आप साथ दियो तो हम बड़की जिज्जी का नकुनन चना चबुआए दियब। हमहू हुई दखिनहा, खाली बोलित भर नाई है, और नाई तो छक्का छोड़ाई लेइत है। ठीक है बड़े जने, तो पक्का है साथ देबो, धोखा नाई देबो बीचे में। अरे ललका, आधी रात के तो बुलायू, आधी रात के हम हाजिर हई, आधी रात के। तब ठीक है। है नहीं भैया, अब दिन के बोलइहैं तो हमें नाई टाइम है भाई। लेकिन बड़े जने एक बात और, अगर कहूँ बड़की जिज्जी तुम्हें हड़काई ली ना, तो तहार सिट्टी पिट्टी गुम होई जाई, तो तू कहब हम तो जनते नाई है। यही नाते तो कहने आधी रात के बुलाओ, आधी रात के हाजिर हई, जब मोटकी जान न पावे। ललका जिज्जी, इनके भरोसे लिए लायक है बड़की जिज्जी से पंगा? इनके भरोसे तो नाई लिए लायक है पंगा, लेकिन बस इतने विश्वास करो कि हो सकत है दोहर ना दौड़े। ललका जिज्जी, मोटका जिज्जी जौने मेटुक कहाई ना कि अकेले दाएं दे हैं हमरे दोनों जनी कहिया, दोहर दौड़े के तो बतिये छोड़ दियो। तब रहै दियो दखिनहा, जैसे सही कही के चलत है तैसे चलावे दियो, नहीं पता लगी कि पुरनकी उधार चला जाई। बहुत सही कहू ललका जिज्जी, वो वाली हाल है कि कंडा धई के पीटिन फार चला गए पुरनको उधार।